अरे रजऊ हो बखानी। वाह, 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 वाह। यऊ हो। आहा। जैसे चुए महुआ राजा चुए मोर। भूख बहुत लाग चलवा। अमरुदवा और बाद झोलिए में। अरे चार पाँच ठे तोरेन रहे जवन है, तीन चार ठे तू चाप जा रहा, पाँच छह ठे हम चापत ही। अब भूख बहुत तेज लाग, कहाँ रुकबा? अरे, यहीं अगवा देखात गाँव, वहाँ रुक लेबे, नाहीं तो भाई अगवा चलबा बुढ़िया किनारा पर रुक जाए, वहीं अपन भौरी भाठा लागे। अच्छा, अच्छा, वो बुढ़िया किनारवा पे? तब वहीं भौरी लागे और चोखा? हमार चोखा भौरी कुल लागे वहीं। चाउमीन मिले। तो बाजार, हाँ। चाउमीन नाहीं? अरे राजू। साधु संत आज चाउमीन चपबा। चाउमीन ना बने। चला ठीक बा। भौरी भाठा खा ली। हाँ। चलवा। हाँ गुरु। तोका हमरे लगे कई दिन भय आए। अरे भाई, परवा तो हमका मूड़ा है। हैं? कई दिन भा का बिसर जात है। अरे तो तब तोका कौनो गीत ऊत आवत होए, भजन कीर्तन सुनावत चल, थकान बहुत बा, और रास्ता कट जाए। हाँ, बात हो हमरे लगे भजन। हाँ, तो चल फिर सुनावत चल ना। सुना देता ही। अरे, मुझे तो अपनों ने लूटा, गैरों में कहाँ दम था। ओहो, क्या बात है। और मेरी कश्ती वहीं डूबी, जहाँ पानी कम था। वाह, क्या बात है। चलो, आगे सुना। आगे? हाँ। अरे, जीता था जिसके लिए, जिसके लिए मरता था, हाँ। एक ऐसी लड़की। लड़की का? अरे, उससे मैं प्यार करता था। बेवकूफ नहीं ते, प्यार करे क्या? वही चक्कर में तो बैराग ले लिए हम। ई भक्ति तोहरे आवत बा। बोल बम। बोल बम। बोल बम। भोले तेरी कृपा से युग आते युग जाते। हो गुरु। हाँ? हाँ, वो सब के अहन तीन चार जने ललका पियरका पहिरे अहन और डकाव लेहे अहत गयन डंडा में कुल। का उहन वो सब? वो सब बोल बम अहन। बम बोल? हाँ, चला संझा होत बा। अरे बम बोल, एक कवन बम अहन जवन है, कहिए फटही है सब। फटही है सब? अरे सब जाते हैं शंकर जी के दरबार। तो वही तो कहा तो हाँ, बोल बम अहन। हम तो एटम बम सुने रहे, टाइम बम सुने रहे। ई कवन बोल बम अहन? तू ना जान पउबे, चला। अच्छा महाराज, हे ई का ग्लूकोज टांगे हन? तू ना समझ पउबे, वह ले जात हैं शंकर जी के चढ़इहीं। अरे, यह ग्लूकोजवा हमरे बाबा के चढ़ा रहा, वो तो ऊपर चला गए। अब शंकर जी का हाल होए? बेवकूफ, बहुत मार देब अब्बे तोहका हम। चला सीधे। कहो महाराज। हाँ? हमरा सबके मना कहत है कि चला चली शंकर जी के ग्लूकोज चढ़ाई देई। अरे चला सबेरवा ले चलब न, चढ़ाउब न। कपड़ो उपड़ो कुल उहीं मिले? कुल उहीं तोहका हम देवाई देबै। लेकिन यह ग्लूकोजवा अगर शंकर जी के चढ़ाई देब, वो गड़बड़ाई जाई। सृष्टि के रचना वचना कैसे होए? बेवकूफ नहीं तो। अब्बे तोहका इतना मारब न, श्राप दे देबै। श्राप देबे? गिलसवा कहाँ गमा? अरे राम। वो श्राप कहत ह शराब दे दे। शराब ना तोहका। जय हो भोलेनाथ, जय हो त्रिलोकीनाथ, जय हो भोलेनाथ, जय हो भोलेनाथ। अरे वाह, चला गुरु के अपने मिले चली। अरे हमरे गुरु, गुरु बाटेन का? अरे हमार गुरु नाई है ना। अरे हमरे गुरु, गुरु। मेरे शंकर के डमरू से डमाडम डम निकलता है। हाँ, आज इतना दिन चलता है, गुरु कुछ लेहे ना आए, तू कुछ लेहे, आज झोलियो ओलियो में बा। अरे, हम बहुत लेहे अही। काउ, काउ बा? अनरसा लेहे अही, कोपर लेहे अही, और शुभम का रहे, दुइ प्लेट छोला पाए अही, दुइ ठो गुलाब जामुन लेहे, करिए, करिए। हैं? छोलवा ले ले आए हम शुभम और वाला। का, चलत रहे बोल बम, हम भुखाइत बहुत ज्यादा, तो का करब? और का, तहार गुरु कितना चापी ही? हाँ, कितना तोहार गुरु चापत है? ए, चला, अब कायदे से रहे वहाँ। अच्छा, ठीक। अरे गुरुजी। ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। अरे गुरुजी, इनका परसों चेला भी बनाए है। अच्छा। हाँ, तो हम कहे गुरु से मिलाई दे, दंडवत प्रणाम करा। ए गुरु, दंडवा हमें तू का करबा? का राज मारत हा गुरु? अरे तो गुरु गिराए दिहे, तू कहे दंडवत प्रणाम करके तू दंडवा ले लिहे उनकर। हम कही कहा, कहा दंडवा छोड़। शराब दे दे। शराब दे देही। और का दे देही? गिलासवा कहाँ गया यार हमार? का करबो गिलास? शराब ये कथम ले आई? गुरुजी, आपन क्रोध शांत कह रहा, इनका हम समझाए दे, नया नया समझ नहीं पावत है। दंडोत गुरु को। हला। और गुरु जी, ये नया अबे चेला बानी है, अबे साथे बाटेन। अच्छा। गुरु। हाँ बच्चा। कुछ लेहे झोली में बा। अच्छा। हाँ, आप कुछ खाए पिए। अच्छा बच्चा। भोग लगावे। अच्छा बच्चा। हाँ, हम सब बस कहीं आराम करके भाव भजन कर ले, तब जाए दर्शन करे। अच्छा बच्चा, ठीक बा, ठीक बा। ए चेला। हाँ। दे दे जवन कुल लिया या गुरु जी के। कोपर खाबा कि छोला खाबा? हाँ? कुल ही दे दिया। कुल? कुल दे दे, जवन बचा रहे, धाई जाई हैं। तो हमसे डगरिया में का होगा? अरे, तो खा जाए, जवन बचा रहे, गुरु से दे दे, कुल झोली। लकड़ियावा चम्मच ना लिया यही। दे दे। दे देत ही वैसे ही आपन चाटी। दे का बैठे। जा बच्चा। कोपर चाट लिहे, अनारसा बाटे, ओका धाई दिहे, एक आध दो महीने चले, बाद में खाया। और शांत रहा रज, क्रोधवा शांत किहे रहा करा, तो पगलान कुकुरवन के न्याय पूछिए रहे कि ऐंठे रहा था। ए, चेलवा। दो झापड़ मार खाई गए हम तोहरे चक्कर में। का बकत हा, चला। अच्छा गुरु, देर होता? देर ना, बैठा आराम करता है, कुछ भाव भजन हो जाए। हाँ, कमरिए धाई दे पहले। सुनावा भाव भजन कौनो। सुनाई? हाँ। अरे कैसे जाके दुख आपन, ओहो। अरे रजऊ हो बखानी। वाह, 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 वाह। पियऊ हो, आहा। जैसे चुए महुआ राजा, चुए मोर जवानी, जैसे का जवानी? का, ठीक ना है ने? का ए, का चुए? महुआ जवानी चुए, और का? बहुत बढ़िया, आगे सुनावा यार। आगे? अरे महाराज, सूरदास रहन। सूरदास रहन, तब? हाँ। तो सूरदास जब अंदर घुसी गए। ई क्या हुआ, अंदर घुसी गए? द्वारे पे खड़ा दुई तपसी, सिया राम जय जय राम। द्वारे पे दुई तपसी के मतलब ना समझा, खाली बिगड़े लागत है। बतावा। अरे सूरदास आन्हर रहेन बेचारू। हाँ। गएन देवी माई के दर्शन करई, आरी आरी झाल मकोही रही, दर्शन करई गएन तो दुनू आपन खड़ाऊ बहरे निकाल देहें। हाँ। वही तपसी बन गए। अच्छा। और सूरदास अंदर चले गए। तब और आगे? आगे? अरे सूरदास जब बाहर निकलई, मुँह में लपेटे आवई लपसी। बहुत मार देब अब तोहका। अरे, ई गड़बड़ गावत बा राजू ई। ई मुँह में कस लपसी लपेटे हैं? अरे, ना समझ पे आवत है। कैसे लपसी? लपसी लपेटे आवे के मतलब ना समझा। बहुत मार देब अब, मार खेद देब तोहका हम। अरे गुरु, लपसी के मतलब सूरदास अंधा रहबे किहेन। हाँ, हाँ, जल्दी जल्दी बतावा। मंदिरे में जब हिल गएन, मार पूरी लपसी सोहारी चढ़ाई रही, हलुआ पूरी देखत रहबे न किहेन, मूड़ी पटक देहेन उहीं आपन। अब मार हलुआ पूरी उनके मूड़ी में लग गए महाराज। ओ, ये रामायणिक बात है। बहुत ऊंची बात है, का हाँ। कहत हन होय। हाँ, तो जनता यह अब ना चला देखा, गुरु नाश्ता कर ले हैं, अब पानी वानी पी ले ना, चला चल जाए। चली चला होय, बहुत टाइम होय। गुरु जी, पानी वानी पी ले हैं ना? हाँ बच्चा। झोला है, थिमाई दे चेलवा के। अच्छा बच्चा। अब आराम करा तू। दा, खूब चापक नहीं आए। हाँ, तू सब चला, तू सब चला, हम आवत है। चला। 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 बच्चा चेला बने ले आए ना। ना चेला बने ले आए? बिल्कुल नहीं बच्चा। हटाई दी एक गोल में से अपने। हाँ, हटा दे। चला ठीक, जैसे आपका आज्ञा। कब्बे शराब शराब पी भी जात पान रहा, चला तोहे खंभा पियाई। अरे खम्मा पियो बा? ए, और का? तब तो बहुत सही, गुरु के साथे रहे राजू, हमका तो बड़ा खाए पिए तक। कहो, कहाँ बा खम्मा? ए अल्लाह, पीते नाहीं। ए, इतना बड़ा खम्मा पियब हम? का? अरे राजू, हम कही मैकडॉवेल खम्मा देत है, राजू, तोहार भला हो। चला अच्छा, तब तोहे अद्धा पियाई। हाँ, हाँ, अद्धा पी ले। चला। अद्धा पी ले हम। ला। ए अब्बा, ला, पीते नाहीं। ए, ई अद्धा है? और का ई है? ए, दारू के अद्धा आवत है राजू, तोहार भला हो, इतना दिन रह गया गुरु के साथे, ना समझ के आया तू। हाँ। अद्धा कह जात है। दा तेरी के, चला तब तोहे क्वार्टर पियाई दे यार। हाँ, क्वार्टर हमें घरे कटेल बहुत। तोहे क्वार्टर पियाई। हाँ, क्वार्टर पी ले। हाँ, चला। अरे, ला। बहुत चालाक नक्शा। ला, बैठा हूँ। का? क्वार्टर है? हाँ, हाँ, बा। ई क्वार्टर है? हाँ, हाँ। अरे, इतना बड़ा क्वार्टर पी ले, हाँ? कहो राजू, तोहका आज हम बाल जा रहा, ये चूतिया हमका बनवत है का? का बात है, खम्मा का बात? कहत है, खम्मा एकवा देखावत है, अद्धा देखावत है, और क्वार्टर कहे तो एका देखावत है। चला, हम गुरु साहब बताइस ने, गुरु साहब अरे, तो का तहार अमल बढ़ी चली जात बा? हाँ, हमार अमल बढ़ी जात बा, कब से हम परेशान है पिए खाए बदे। अच्छा। कब से हम बोल बम जात ही। चूतिया बनवत है कब से हमका। दारू पियावत है, कहता है बिजली वाला खम्मा पिए, आधा देखावत है ईंटा वाला, और क्वार्टर देखावत है पक्का घर। का झगड़ा के याद गया, का बात है? ए, दारू पिए बदे आत कौन है? अरे महाराज। ए रहल यार, ए रहल यार, बस करा गुरु, बस। ए साथे। गुरु, गुरु, अब रहल यार। अब रहल गुरु, अब चलब।